तोहरे के नाईं चार बेटवा जेका मिल जाए ना, बाप महतारी दहि जाए, वो फर पाए। हम उबियाए गए तोसे सबसे। ए बाबू, चिल्ला ना, जा जहाँ काम करे, जा करा। अरे बाप देखत है, बुढ़िया देखत है। का अपने बाबू मारत है? अरे माँ। ए बूढ़ा। ए, चुप मारे रहा, हम अपन बेटवा समझावत है। हमरे मनसेधू के ऊपर हाथ जिन उठाओ, बेटवा ना हमार मनसेधू। रहाई दे बुढ़िया, रहाई दे। आजकल बेटवा पतोह के लाज शरम नाई ना। ये बाप महतारी कैसे मार के घर में निकाल देते हैं। हाँ? ई बुढ़िया बर्तन माजत बा? ई पतोहिया कहाँ बा? का करती बाटे? रहि जा बताई। अरे बुढ़िया, बर्तन माजत बाटू? का करी, नाहीं माजी तो आगे पीछे के बा हमार? अरे हम मर गए ही, आ ई पतोहिया लड़के कहाँ गए? पतोहिया के पता रहत है तोहार? पुतहिया पता नहीं कहाँ उड़ा जात है, तू जात है हरवाही करे, पुतहिया मतलब कहाँ जात है, ओकर पते नहीं रहत। अरे बाप रे, हम ओहार खेते में हल चलावत ही, बेहन उपारे के परा बा, के कुल करे? आ तू हियाँ बर्तन माजत बाटू, बेटवा पतोह घरे में आराम करे, के करे कुल? बुढ़ाई दाई हम करबई। का करी बुढ़ाई दाई, हमहू बर्तन मांजत ही, तू हर जोता हम घरे काम संभारी। अरे तो पतोहिया के तू बोले नहीं सकतू कि चल के तई, हाँ, खाना बनाओ, बर्तन माज। अब बुढ़ाई दाई तू खुइया घरे खाना पकावा, बर्तन माजा, आ हम बुढ़ाई दाई चली खेत में डही, मरी, बैठे बैठे खाए दोनों परानी। आजे हम बतावत ही इनका पतोहू का। हाँ? बनी है रानी टाकना, आ घरे में टांग फैलाए के सोवत यहाँ। हाँ, सही कहा था। हम सब बूढ़ा बूढ़ी दह के मारी। पेश करे का राखी, रखे का छोड़ बर्तन फर्तन। आ उठ। हाँ। उठ पहले। उठ, बतावत है हमार का पतोह। पतोह बनी यहाँ है। बतावत है। पतोह बनी यहाँ। अरे पतोहिया। पतोहिया। अरे सुनत है रे, देखत है, इतना हम चिल्लाए के बुलावत ही, लेकिन रच्चऊ कहाँ हिया लाज होए धन के। आ देखा, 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 बेटवा पुतोह कैसे बैठे हैं, देखा दोनों के। रुक जा, बतावत है, अरे पतोहिया निकलत है कि आई अंदर वो हम। अरे पतोहिया, हम कहा तही निकल जाऊ। का भा? का भवा? लड़िका भवा बा। खेलउबू? के करे? तोहरे कोनो लाज शरम बा? का भा बतउबा? तू घरे के पतोह हुआ हूँ? नहीं, का बतउबा? का भा बताई? अपने सोवत यहाँ, हाँ? चार हइया खात यहाँ बैठे बैठे। आई बुढ़िया बुढ़ाई दाई बर्तन माजे, आ हम बुढ़ाई दाई चली खेते में हर नादी। हम आवत रहे माजे, गए ने माजी लागे। एक दिन माज दिन बहुत ना, रोज हमइन माजत रहे, बताई देत ही। अरे बाप रे, बड़की चौदहवा बनी यहिन। ये तो ऐसे बोलती जैसे हमार माई भाई यहिन। माई नहीं। खाना पीना बना बा भाई? खाना पीने ठूसा नहीं। अरे बाप रे, खियावत हूँ हमका ना। अबे हम सुबेरे से हूँ खेत में लपटिया नहीं। चला जिन चुप रहा, बताए तई। देखत है बुढ़िया, देख ले, देख ले, तोहरे कुल करामात है। तू मूड़ा चढ़ाए रहो, बोलतू नहीं ना का? बोली थे तो का करे, हम एक डपट लेत है। का धन बुढ़ाई दे, बोला जिन ने तो ये धर के दबा दे, मर जाबो। ये देखा पतोह, तू हमरे बूढ़े गटई दबावे चली रहे हो, वहीं जाओ अपने नैहरे में, अपने बाबू अम्मा गटई दबाओ। ये देखा बाबू, चला जिन, तोका एक बात सही बताई, झूठा झूठ बताए जाते हैं, तू माने जाता है। एक बात सुन ले रे बुढ़िया। हाँ। आज के बाद तोका ना बर्तन माजे के बा, अच्छा। ना कुछ करे के बा। अब तू ही कुल करबू। कुछ न करब, चलावत कुछ न करब। ऐसे कैसे न करबू? अपने मन के भैया। ना है। तोका हमार बेटवा मुड़े पे है बना, रह जाओ, ससुरो को बताओ तई हम। का बताऊबा तू, का बताऊबा? हाँ? यह बताओ, मोह धर के लड़त यहाँ है। पतोह हुए ने, कहो दुनिया कहाँ, गाँव में औरो सब पतोह हुए ने। आपन आपन खेत बारी करत है, काम करती है ने, ढंग से रहत है ना, और ये, यह बताओ, नागिन बनी है पूरा। बोलत नाहीं बाटी, कुछ शांत रहना है, हमसे बुरा तो होबो न करे। सुन ले रे बुढ़िया, सुन ले, का कहत बा तोर पतोह? सुनत ही, सुनत ही। सुना, तुसा जौन हियाँ बाटे ना, हम अपने नैहरे ने, इन्हें बैठ के आराम से खात रहे हैं। हियाँ तो इन्हें भिखमंगा हुआँ सब ना बाटे। तब का लाऊ हो भिखमंगा घरे? वही बैठे खाए हो तो बड़े बाबू को लगा। ए बुढ़ऊ, हम ना गिर, तू गरा खुदे मुँह बनाए के। अरे बाप रे, तो का आऊ है टांग उठाए के? का आऊ है? बढ़िया घर देख के ना मुँह बनाए चला गए ना। या देखा, लगाए ले हैं लाली, काजर लगाए ले, ओठलाली लगाए ले हैं। हाँ? आ घर में संवारत के नहीं जौन आई। करे बेटौना, निकलत है रे। अरे निकलत है। का बाबू, का भा? या देखा। ओए, उठा दहन, का करबा? का भा बाबू? अरे तोर मेहरारू का का बोलता है तोहरे अम्मा का? पूछे से ढोढ़ा दबा के मारत बाटे। का हो, का बोलत हम हो? कुछ ना के जुटाई के दुनिया आग लगावत है। अरे बाबू, जाए दे, नई मेहरारू आहे, ऐसे आवत ही नई मेहरारू। अरे हाँ, नई मेहरारू आवत हिन। हम सब बुढ़ाई दे चली खाटी करी। अब बुढ़ाई दे बुढ़िया बर्तन माजई, हट जिंदा चूल्हा पोतई। ना, हट तू। अरे नाही, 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 जाए दे, बाबू हैं, लड़ा हम संभाल ले, कहते अपने मेहरारू का। ए बाबू, जाए दे, माइक लिया चला, हम चलत ही ने, हम चला काम करे। कतौ ना जाए, तो घर में काम ना करिए हो जाबा। ए देखा पतोह, तहार हुकूमत, वो अपन नैहर में चलाऊ, ये हमरे घर में ना बता देता ही। जब से आए बाटू ना, तब से हमरे बेटवा का अपने बस में कइले बाटू। जवन करे कइले, हमसे कुछ करे ना जा। जा तो नैहरे ने अपन रानी अरे बन के बाबू, रहा। राहे दा, पढ़ी लिखी आज के मेहरारू ऐसे ही आवत हिन, राहे दा। अरे, तोहरे के नाई चार बेटवा जेका मिल जाए ना, बाप माता ही जाए, वो फर पाए। हम बियाह गए तो से सबसे। ए बाबू, चला ना, जा जहाँ काम करे, जा चला। अरे बाप देखत है, बुढ़िया देखत है। का अपने बाबू मारत है? अरे माँ। ए बूढ़ा। ए, चुप मारे रहा, हम अपन बेटवा समझावत है, हमरे मनसेधू के ऊपर हाथ जिन उठावत है, बेटवा ना हमार मनसेधू। रहाई दे बुढ़िया, रहाई दे। आजकल बेटवा पतोह के लाज शरम ना है ना, ये बाप महतारी कैसे मार के घर में निकाल देते हैं। हाँ, हाँ, जा, जा, जा। अरे जा, तब का तहार शकल देखब का? हाँ? जा सारे जा। अंदर लेके रहा वही मेहरारू का, वही लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगावा। बुढ़िया, अब हम एको मिनट नहीं घरे न रहब। अला तहीं के रहे देबे। आ अगर तू यहाँ घरे रहबू, तो का भरोसा? ए सच बेटो पतोह का। हाँ, जहर देई देई, मारिन देई, खाना मिला के सल्फासी देई देई। सही कहत है, सही कहत है बुढ़ऊ। अरे, अरे राम, सुन ले? हाँ, सुने, हाँ? सुने। हम कभऊ ना सोचे रहे बुढ़िया कि अइसन बेटवा होए, बियाहे के बाद अइसन हो जाई, या घरे में अइसन पतोह दुलहिन आए। हाँ? हाँ, जाने है तो बेटवा बियहवे ना करी। अरे, अगर ये जाने होइत ना, तो ये सब बेटवा जब छोटे रहे ना, तबे ढोलवा दबाई मार डाए होइत हम। और का, सही कहा कहो, बुढ़ऊ। बतावा ला, बुढ़ाई दाई चला, हाँ, बाप के ऊपर हाथ छोड़े, महतारी के मारे, अपने मेहरारू का एकदम रानी बनाए हैं। हाँ। हाँ? हाँ, कहा था ले घुस। चला घरे में। हाँ, घरे में। तुसे गया नाई, तो कैसे भेजे गए नाई बे? कहाँ भेजू? जा। कहाँ तू भेजबू? जा, काम धाम करे, जा, जा, जा। अरे बतावा, हुकुम चलाऊ, और वही हुकुम चलाऊ हो का? अपने मनसेधुआ के, अपने भतरा के? हमका नाय बता देता ही। अब ये चल्ला जी ना, हमारा दिमाग खराब होत बा। सुन ले रे बुढ़िया का कहत बे। दिमाग सही हो ए जाए, बूढ़ा, सही हो जाए। इनका लिए चली जे तू। कहाँ लिए जाई? हम, तोहरे नहरे लिए जाई का? जहाँ मर गए, वहाँ लिया जाए। ए बुढ़िया, हाँ। हम सब जानते ये नाय बोलती ही, ई सार बोलत बा। बाबू हो। हाँ, का करे बाबू? चला खाना खा, चला घरे में। अरे, काहे लड़ाता है? अब घरे में ना रहबई, एक मिनट घरे में ना रहबई। अरे बाबू, चला। ना जाही बाबू। चला माइक लिया चलत ही हम। अरे ना जाब। नाय, माइक लिया चला घरे। अब या तो यही घरे में रही, या तो हम बूढ़ा बुढ़िया रहबे। देखा बाबू, नई पढ़ी लिखी मेहरारू आए हमार, हम छोड़ब ना। अबे बहुत कुछ बनई का है, बहुत कुछ करई बा, नाम करई का है, झगड़ा करे परिवार न चले। अगर तोका संग रहा को रहा नहीं, चलते बना। तो का करी? चला घरे रहा, माइक लिया चलत ही, तोहू चला। खानवा पीनवा के बनाई? बुढ़िया? हम बनाऊ? हम मेहरारू से बनवाए खिवाऊ बाबू, मायू के तोहू सेवा करवाऊ। हाँ, हाँ, बहुत नीके बनाए खियाई दे हैं। कहो एक लोटा पानी दे के दे, चार गारी देती हैं, उठे बैठे। चला जे बता शांति से। ए बेटवा, तोहरो गलती है। हर जोत के तहर बाबू आए, ना कहा मेहरारू के एक लोटा पानी पूछ ले बाबू के। अब बतावा। पानी ना, चार चूल्हा का आगे दे पी लेंगे। सुना। सुन ले, हाँ? ए बुढ़ऊ, सुन ला, ये घरे कचर कचर जिन कर ना, हमसे बुरे के होए ना। का करबू, का करबू, नहीं, का करबू तू? ये मर जा, मार दे ना। मार के मार जिन, मार जिन, बाबू माई है, मार जिन। चल, बैठे, बैठे, एक एक पाव दे दबाई। चल घरे। अरे बाप रे, अरे बाप रे। कहो बतावल, मुंगरी उठा ले मारे बरे। अरे नाही बाबू, जाए दे। अरे नाही का, जाए दी हम? चला खेते में काम करा, हम समझा समझाई के आवत ही। चला माई के लिया चला, हम आवत ही खेते में खाना लगे। अब जात ही हम सब। हाँ, चला। हम सब जात ही। चला बाबू, आवत ही। अरे राम। हरा ले चला बाबू। बुढ़िया भाग जाओ, बुढ़िया भाग जाओ। हाँ, चला, चला, नहीं तो इन्हन मार खा ली के भाई। ये साथ बेटवा पतोह वो फर पर जाए। हाँ। मर जाए, बिलाए जाए। सुन ले बुढ़िया। हाँ, सुन। देखा बे बेटा ना, ना पकड़े है, तहार खोपड़िया मार के फोड़ देहे हो। अरे। ऐसे पुतोह होए के चाही। हम ना सोचे रहे, ऐसे पतोह मिले ही पूरा नागिन, डाइन है, डाइन। डाइन है। अब एक बात सुन ले। हाँ। अब चूल्हा बर्तन अलग होए अब। अच्छा। अब एको मिनट ना रहबे। बिहाने नेकपाल बोलवाए के घर दुआर अलग करवाए दे। कुल अलग करवा ले। कुल अब ना रहे मिले में। हाँ। मिले में रहो तो मार दे भूखा धन। और का? बूढ़ा बूढ़ी अपन कमाए खोए, खाए खोए, ने चुप मार के सोवे खोए। अरे बाप, चला चली खेत में हम तू। चला। आवा, खियाए जब तोका बैठाए के। हरे राम हो, हरे राम।